बाबू, अरे मैं स्कूटी लेके जा रही थी मार्केट में, मुझे रास्ता नहीं मालूम, वहाँ पे मेरे स्कूटी लेके गिर के एक्सीडेंट हो गया। अब पट्टी वट्टी बनवा के आऊँ, जल्दी आओ, कहाँ पे हो आप? हाँ, हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। ठीक है, ठीक है, आओ। अरे दादा, ई का होइ गए रे रमवा रे, हमार बपई कैसे बद गए? हमार गोड़वा कैसे टूट गई, कैसे बा बताओ? हमें क्या पता कैसे, मैं तो गिर गई ना। अरे दादा, ई मने अब हम का करी, कहाँ जाई दवाई हमें का पता रहा कि हम जाए वहाँ गिर जाए। तोहरे चक्कर में अरे बपई, हम का करी बताई, कैसे ही कुल लाग गए बपई। अरे बाप, हम कहाँ जाई दवाई कराई अब? चलते हैं ना बस्ती लेके। बस्ती लेके चली। अरे अब हम का करी बाप? अरे यार, अरे भैया, ई का हो अरे भैया, ना कुछ कहो बताई, अब हम का करी, कहाँ तो हम जानबूझ के करे थोड़ी ना, हमें थोड़ी ना मालूम रहा कि हम जाब वहाँ पे गिर जाब। अरे भौजी, ये शहर का सड़क नाहीं होई, देहात का सड़क होई। अरे भैया, हम का करी, कुल बिगड़ अरे यार, तू रोइबो धोइबो कि ले चलबो अस्पताल? अरे कहाँ लेके जाई बाबू? कहूँ ले चलते कहाँ रहे हो? तुम्हें साथे जाए कहीं गाड़ी चलावे बाबू, वो खेतवा है, जात रहे न, वो का बताई? खेत गोड़बो, मुरई बैठेबो, हम का करते? अरे हम का बताई, देखत हो, अरे बाप रे, पूरा गोड़वा, अरे बाप, वो का करी अब? ठीक है, जौन होइ गया, जौन लिखा रहा होइ गया, हो गया, उसमें अब छोड़, बात खत्म करो, ओके? अच्छा, कहाँ पट्टिया वट्टिया कराई होता? वो बस्ती। अच्छा, तो ये न बताइबे नहीं करी, ये सब पट्टिया करावे चल गए? अब भाई, जो मतलब चाचा की लड़कियां हैं, सब लेकर के बनवा के ले, तो अब भी जाके मैं इनको बताई, खेत में गए होते। अच्छा, अच्छा। का रोत हो यार, जब तू पट्टी उट्टी नहीं करा, सब पट्टी उट्टी सब हो गया। बिगड़ गए हो, का बताई? ए, सुनो। ये हम देखी, हम का कैसे चलो, चलो, हम बताएं तो कम से कम तो अपनो करके बताएं, पैसवा तहार नहीं लाग। पैसवा तहार नहीं लाग, हाँ, मतलब पैसवा नहीं लाग, तो काहे चिंता की? नहीं लाग। नहीं लाग, कुछ नहीं लाग। चाचा के लड़का तब ठीक बा। ये है कि मतलब अरे, ठीक बा? ये लगाना मतलब तो, पैसा इनको नहीं देना पड़ा, मतलब तो ठीक है, अगर पैसा देना हो तो मतलब ठीक नहीं है। अरे नहीं, बतिया नहीं रहा, पैसवा में बैंक देखो, देखो, जब पैसा देना होता तो ठीक नहीं था, जब नहीं देना तो ठीक है। मतलब तुम क्या, हम मर जाए, तुमको पैसा देना अरे नहीं, नहीं, अरे आए दो, जाओ। अरे, अरे, बात भी मत करो, नहीं, नहीं, बात, जाओ। अरे, बात भी मत करो। सुंदर मेहरारू पाई गए हो, एकरे बाद हइयो नहीं बाटे, एकरे बाद तू का दो, पैसवा तहार नहीं, तब का रोवत हो यार? अरे बाबू, कम से कम मुरई उरई बेच के पैसा जुगाड़ किए रहन हो, वही ना तो बड़े टेंशन में रहन, का करिए अब? अच्छा है, सुनो, जौन जो भौजी दवाई तो होई के बाटे। हाँ, होई के। अब जौन पैसा धरे हो मुरैया बेच के, चलो बियर पियाई दो और कुछ खियाए पियाई दो। ए, देखो ससुरा न कहे। सुनो, मेहरारू दा ठीके ठाक बा। अब समझ में आ रहा है तुम्हें, बियर पीना, दारू पीना है, इसलिए तुम बोल रहे थे कि मतलब छूट आ गया, अरे बपई, अरे माई, अरे तुझे कर रहे हो। अब मुझे समझ में आया भाई, मेरे चाचा के लड़के जाके वहाँ पे मतलब इलाज कर, पैसा नहीं लग, तब तो खुश हो गया। और वह तो पैसा देख रहा है। अरे। आई आदत रहे, चल। ये सरवे हमार भैया कुल मार लेके मार डरबे। बियरवा पिया दो, और नहीं चल जाए, बस चोरी के दो, और मार डाल। अरे, अरे, चल, बहुत पिया दे, हाँ, चल, पिया दे। अरे, अरे, चल, चल, ए भैया, चल, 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 पिया दो, नहीं तो चल, चल, चल। चुंगली के जो बहुत मार दे। अरे, तो ना, मार डरबो ऐसा। मरवाए डरबो। ए, चल, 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 तो हमार मेहरारू ऐसन बा कि तुरंत मरवाए डरबो हम। मैं दारू चाहिए। दारू पीबे? हाँ। कौन वाला? इंग्लिशिया। अंग्रेजी पीबे? हाँ। अतने बाबू। बियर पियाए दे। अच्छा, बियर पीबे? अरे बाप रे। हम बाबू हमारे देख छोड़ दे। अरे आवत हो। भाग। चलो अपने अपने घरे चलो, निकलो, निकलो अपने ए, भौजी ठीक ठाक है यार, नहीं, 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 निकलो।